अरे ललका, ललका करियवा वाला काट लिए हैं। अरे मोरे बापा रे। बहुत नुकसान होई। अरे यार भैया, कहाँ जाते हैं यार इतने ठंडी में? भाई, ठंडी में जात है भाई, पता है का करे जात है? का भैया, कहाँ? नहीं जानते ना? ना जानते हैं भैया। हाँ, तो जनबो जिन करे। अरे। जात है लाइन बनावे, ठीक? एक जने फोन करे लाइनमैन के, तो कहेन जा अपनी हाथ से बनाई ले। अब तू बता, हम लाइनमैन है, हम जौन बनाई लेबे? भैया यार, ठंडी लग गया। ठंडी लग गया यार। भाई, गरीब इंसान, जाकेट उकेट नहीं यार भाई। हला यार, हमार ले यार भैया यार। भाई, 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 तोहे ठंडी लग जाए। हम जाते भाई, लाइन बनावे जाते, घरे समझ ले, इतना परेशानी बाटे, चिमनी खातिर तेल नाई बे, अरे यार, मोमबत्ती नाई, कल मोमबत्ती पूरा जलाए दिए रे, ठीक? ना पैसा ना भाई, ऐसे लाइन बनावे, अब हो जाते। अरे बुरे बप्पा, इहे तरवत हमार कटा है हमारी। अरे राम, देखत है, तारे क चोरी होई लगा बाटे। अरे राम। कितना कटा यार भैया तोहार? अरे एक हाथ डेढ़ बीता काट लिहन तरवई हमारे। यार। अरे ललका, ललका करियवा वाला काट लिए हैं। अरे मोरे बापा रे। बहुत नुकसान होई जी यार, ई तो पूरा। अरे राम, तबे तो रात भर हमसे ठंडी रजाई तीन तीन ठिनी ओढ़े। अरे भैया, भैया। अरे यार। अरे यार, हमरा उ सरवा तरवा काट देन यार। अरे कैसे काटेन यार, लाइन चलत रहे तब। अरे मोरे बापा रे, अब ते पहिले लाइनिंग चोरी होता है, अब तारे चोरी होए लगा बाटे। अब देख, अभी का होए हो? फेसा ही फेस अलग कई देन यार, आपन फेसो फेस अलग, बिजली चोरी होत रहा ना, अरे यार। अब तारे चोरी होए लगा। 100 नंबर फोन लगावा यार, बस लगाओ तुरंत। हम फोन लगाओ, हम जानते के चोराए बाटे। जानता है? पता के चोराए बा? हाँ। उहे चंगेसवा, चंगेसवा जौन बेटौना ना मंगेसवा? हाँ, उहे, उहे, उहे। वहाँ दिनों के बागिंग करे, लकड़ी भी नहीं ना? हाँ, हाँ। उहे, उहे सर चोर, बहुत बढ़िया चोर बाटे। पकड़ा उनका। इतना बढ़िया चोर, पूछे पे तू जान नहीं पहुँचे, ठीक? अब हम हेलो दोस्तों, आप लोग कैसे हैं? अच्छे होंगे। मेरे वीडियो को लाइक और सब्सक्राइब करें, ज़्यादा से ज़्यादा आगे बढ़ाएं इसको। और हाँ, हाँ, ठीक, हम बोल देते, हम बोलते, तू हम जाने, तू बड़का कलेक्टर बन गया, बोल लेबे। हेलो फ्रेंड, हमारे वीडियो को लाइक और सब्सक्राइब करिएगा हमारे चैनल को। आप जितना सब्सक्राइब करोगे हमारे चैनल को, लाइक करोगे, हम अच्छी अच्छी वीडियो लाएंगे। आप अपना प्यार दोगे, हम भी अपना प्यार देंगे। इसके लिए धन्यवाद। धन्यवाद।